यह देखो तोहार रिश्तेदार। ससुर जी, पाए लागी। तू न सुधरबे कभो, बुढ़वा होई गए, अकिल नाई न, साँड़े का ससुर जी कहत अहा। तू तो छोकड़ी लागी अहा ना, जवन साँड़े का हमार रिश्तेदार बतावत अहा। तू न सुधरबे कभो, बस यह जबान लड़ावा। तू तो गूंगी अहा ना, केहू कुछ भी कहि दे, तू एक जवाब नाई देतू। और हम सुधरब काव? हम बिगड़े कब रहन जवन सुधर जाई? चलो घरे, तब बताई तोहार। काव बतउबू? बतावे के जरूरत नाई ना। कुछु चल के भूजू भर रियो, चाहे लावे भूज दिहो। भूख बड़ी जुआर लाग ही। तोहार भूख भूख होए, हमार भूख भूख न होए। मर्दन के इहे हाल है कि जब अपना भुखइहें तब उनके खाए का चाही, अपना काम करिहें तो थके रहिहें। और मेहरुए चाहे जे भुखाएं और चाहे चार चूल्ही के आगी में चली जाएं, उनका ना उनके काम से मतलब है, ना थकाई से, ना भूख से। मर्दे बड़े मतलबी होत हैं। हम कब कहेन कि तोहार भूख भूख न हुए? मने वह कमवा तुहू किहे आवत है, वह हमहू कइ के आवत ही। तो तू भुखाए गया, तू थक गया, का हम नाय थकेन, हम नाय भुखानेन? अरे पगली, तै समझे ना, हम तो तोहरेन ताय कहेन कि चला कुछ लावा भूजा भर्रा। आखिरकार जो तू हमरे ताय जाबू भूजे भर्रे, तो दुई फाँका पहिले अपने मारि लेबू। मेहरुअन के का आदत होत, बनइहें तो पहिले अपना तनिक चीखत चीखत पेट भरि लेइहें। तो यह लिए कहेन कि चलो कुछ बनवाओ। काव चाहत है कि मेहररुए दिन भर सिर्फ काम करें, काम कइ के धँसी मरि जाएं? ऐसा काहे कहत अहा भाग्यवान? हमका भाग्यवान ना कहा, हमका करम जली कहा, करम फूट गा हमार। ऐसा ना कहा महारानी। रानी ना होई, नौकरानी होई। मेहरुअन का यही गलतफहमी में तो राखत है मर्दे कि तू घर के महारानी हो, लेकिन असल में मेहररुए फ्री के नौकरानी होत ही, जवन काम काज तो कुल घर भर के करें, लेकिन सिर्फ पदवी के रानी रहत ही महारानी, और तो घर के नौकरानी होत ही। कौनी ओरी से तू नौकरानी अहा? मने खेतवा में कमवा कइके तुहू आवत है, खेतवा में कमवा कइके हमहू आवत ही। अब तू जाबे तो सुताबे, तुहका कुछ बनाए के देब, तू खाबे। आ हम महारानी ही, हम कई के देब। केहू महारानी का आर्डर करत है कि या नौकरे का? जब नौकरवन तिना हम दिन भर अढ़ाई जाई थी तो हम नौकरानिन भएन ना। हमका तो हमरे भूख के चिंता नाय रही, हम सोचे यही बहाना कुछ बनौबू तो तुहू खाए लेबू। काहे से मेहररुअन का आदत होत है अपने खातिर जल्दी से कुछ नाय बनौती, जब अपने मर्द बेटवा खातिर बनावत वही में से वहू खाए लेत ही। हम तो ई सोच के कहेन कि हमरे बहाने बनौबू तो तुहू खाए लेबू, लेकिन तुहे बुरा लाग गा। तोहका हमार एतनी फिकिर रहे लाग। तू चाहे जेतना बड़ाई कर, हमें पता है कि तू हमें मनावे खातिर केहे आ, लेकिन आज के तोहरे बात से हम नाराज ही, जवन साँड़े का हमार बाप बताया है तू। तू हमसे खुशे कब रहत हू? महीना में 29 दिन तो नाराज रहत हू। एक दिन जौनिया दिन तनख्वाह मिलत है, वही दिन खुश रहत हू, और वही दिन आपन कुल काम कराई लेत हू, सारी खरीदारी, रुपया पैसा कुल लई लेत हू, ओकरे बाद फिर नाराज होइ जात हू। चले चलो घर का, ना यही रास्ते में होइ जाए आज भयंकर लड़ाई। तुहका 100 बार बताए देहन, 4 दिन के जिंदगी है, खुशी खुशी जी ल्या। मने 40 साल उमर होए जात ही हमार, कहूँ हम अमर तो नाय होइ गेन, जवन तू कहत हू 4 दिन के जिंदगी है। तू जा भाड़ मा, बकवास तोहार बंद न होए, हम जाइत है घर का। काहे रिसियाए के चली जाती है भौजी? मने अबे तक लड़ासा रहे, अब तोहार दिमगवो खराब होइगा, हमें भौजी कहत हो। अरे देवी जी, हम ना होई सूखे भैया हुआ, तनी पलट के लखा तो। सूखे भैया, नाई ध्यान देहन। यस मर्द मिला है कि 24 घंटा दिमागे खराब रहत है। सही कहत हौ भौजी, ई मनई तो हमेशा दिमाग खराब कइके राखत है तोहार। दिमगवा हइयो है कि खराबे रहत है। अरे जकरे अब तू मामला बढ़ावे में लाग हो। तू चाहत हो गाँव वाले यही तमाशा देखें तोहार। भौजी, कभो मामला घटौते ना, हमेशा बढ़ावे में लाग रहत है। एक तुहिन सीधी साधी यहाँ, जवन इनके साथे गुजारा करत यहाँ। एक तू सीधा आहा, एक तोहार भौजी, और तो दुनिया टेढ़िन ही। हमरे पित्त को अपना लगवाया, ना बहुत कुछ सुनब्या। तू बतावा सुखे, काहे का आया हा? काहे से कि तू ज्यादा देर अगर हमरे दू जन के बीच में खड़ा रहबे, तो बिना मार करवाए ना जाबे। केहू केहू के बीच में मार ना करावत, मार करत है मनई के अकिल बुद्धि। तोहरे जतरी बुद्धि रहे ओतरे तो करबे। बनवारी भैया, हमारे नौकरी छूट गए है, कौनो काम होए तो बतावा, रुपया नगद चाही, चाहे जौन काम होए कई लियब। दुइ काम है, एक काम तो है बिजुली के तार पोंछो, मने जियब कि मर जाब, नगद लिए भर के जियत रहबे। वो हमसे मतलब नाई है, जब जियो तो लिहो, ना जियो तो ना लिहो। दूसरका कवन काम है? ट्रेन के लाइट फ्यूज होइ गया है, इंजन के आगे आगे दौड़ के टार्च देखावे के है। मने तू मनई है कि जानवर है, हमरे अब ना समझ में आउत। ई कौनो टहलिया है और एके कोई पैसा दे? आखिर इंजन के आगे को मनई दौड़ सकत है ट्रेन से ज्यादा तेज? काहे मजाक करत हा? गरीब आदमी भूखा मरत है, पैसा का इंतजाम के ताय आयन है और तुहरे मजाक सूझी है। ना ना, हम मनई कैसे हो सकी थी? जो हमारे रिश्तेदार साँड़ हुए तो हम कैसे मनई हो सकी थी? हमहू बैले हुअब ना। कहे साँड़ अपने बिटिया का बियाह बैले के साथे करे ना। जाहे बे जाहे, तू अब हमसे पंगा लेत हा, ठीक होए ना, एक बात बताए देत ही। सही कहत यह भौजी, यह आदमी के तनिको दिमाग ना आई ना। चली कहूँ भीख मांग ली, ठीक है, यह आदमी से काम मांगे काहे चला आएन। उहे तो हमहू पछताई थी कि कुंवारी बैठी रही, लेकिन यह मनई से बियाह न होता। लेकिन का कही अपने बाप का, जवन लाए है बैल बुद्धि के साथे बियाह गए। चलो, पीछा तो छूट, अब कुछ देर में जाबे, बनाए रहे। चिल्लाए भी असक, लेकिन बनाए रहत है।